साला जब से केस राजा साहब बहरवा टहरत हा, बड़ा परेशान लागत हा, का बात यह है? कुछ समझ में ना आवत, आवा देखी तो। राजा साहब नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। का बात यार राजा साहब, बड़ा परेशान लागत बाट्या? भैया, हम आपदा में आ गया ही बहुत। अच्छा? हाँ। हाँ। अब हमका राजपाट छोड़ के नहीं यहाँ जाए का। हाँ। बेच बाच के का। हाँ। हाँ। जानता है? हाँ। आज के जमाने में राजा के प्रजा सुनती नाहीं ना। तो बतिया सही कहत हा। तो हम एका बेचब भैया, बेच के ही जाब अब। अच्छा। राजा साहब, कौन आपदवा आए? यह तो बताए ना सके, यह तो आपदा आए। अच्छा, अगर राजा साहब एका हम बेचवा दी तो हमका का देबा? तोका पूरा जलगांव दे देबे। अच्छा। बेचवा देगा। पक्का है? हाँ, हाँ, पक्का। जाना राजा साहब, हाँ। हमरे एक जने करीबी यहाँ, हम उनका चलते ही ले आवे, तब तक ई हवेली के जौन कागजात है, आप जल्दी बनवा लें। ठीक है। हाँ? दरबान, हाँ। राजा साहब। हम जात ही, आप हवेली कागज मंगवा लें। ठीक है, जा। हम लेके आवत है उनका सबका। जा, जा। मोटी जा ले पार्टी आओ। यहाँ है। जा ले आओ। तू कागज लेके आवा। ठीक है राजा साहब। तुरंत, तुरंत लेके आओ फटाक से। ठीक है। जानता भैया? हाँ। जिंदगी में तो सारा काम होइ गया है। हाँ। खाली एक ठी है, राजा बने वाला सपना पूरा होइ जात, तो जिंदगी साली तर जात है। सही कहत हा यार। का भैया? नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। तोरे दोनों जने का एक ठी खुशखबरी है। खुशखबरी? बैठो भैया, खुशखबरी में बैठ के तो हमका बतावा। हाँ, हाँ। जो ना है। बतावा भैया, खुशखबरी। कहा है, दोनों जने का सपना पूरा होए वाला है अब, राजा बने वाला। हैं? हाँ। कैसे भैया? राजा साहब अपन महलवा बेचत हाँ। कितने का? 3 करोड़ के बस, ज्यादा ना है। सही में? हाँ। डन माना। अरे सारे, इतना पैसवा कहाँ बा, 3 करोड़ रुपया जौन डन कइ देहा तू? अरे भैया, खेतिया बरिया, गाड़ी घोड़ा, घरा दुअरवा सब बेच डालब। बेच डरबे? और का? और का? जब राजा बनिन जाब, तो सब आपन जब शासन चले लागे, तो सब कुछ अपने रहे। राजा बन के राज सिंहासन होए, राज सिंहासन पर उते मा सब कब्जा कर लेता है अपने सबका। अच्छा, तो एक काम करा। हाँ। तू चला हवेली पे, हाँ। और हम दू जने कपड़ा पहन के एकदम सब रेडी है ना, वहाँ इनान मौके पहुँचे के बाद यहाँ सब बेच के आए, वहाँ मुँह फेर लें। कौनो मुँह फेरौवल हुआँ ना होए, हुआँ कागज सब रेडी है और प्लस का नाम है, केवल तू पैसा लेके पहुँचा हुआँ। चला, हम आवत है, हमारे सब कपड़ा पहन के सब कुछ व्यवस्था करके आवत है, चला। चला, आओ। अरे आया पक्का नहीं तू। अरे बस अब कपड़ा पहनन के आवत है तुरंत। हाँ, पूरा। पहुँचा तू, हम आवत है, सब तैयार करवाए रहा। सब तैयार है। पैसा लेके आवत है। पूरा शासन करे का है राजा बन के, कि एस तैसा है। चला भैया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बहुत परते में मिलत है। एकदम। अरे सर, नमस्कार। जय हो राजा की। जय हो, जय हो। पता चली आप हवेलिया बेचत हा? हाँ भैया, एका हम बेचत ही। इतनी बड़ी हवेली आप काहे बेच देता हा? भैया, ऐसे सबसे मतलब न रखा, हम बेचत ही, राजपाट छोड़ के जात ही अब। हाँ। काहे का राजा साहब? अरे, हमका राजपाट अब करे के ना नहीं है, जाए का। राजा प्रजा के सुनती शासन ना कर पावत है अपने रजवाड़ा में। जब हम राजा हो, शासन सही चले, इनके बस के ना आना। तो ठीक है, कागज मंगाओ तुरंत, कागज मंगाओ तुरंत, कागज दे, पैसा दे। ठीक है। दरबान। हाँ राजा साहब। कागज लाओ। भैया, ई हवेली के कागज आए। हाँ। देख लिया, एका चेक कर लिया पूरा। ला, ये टोकन आटा है। अच्छा। हाँ, ये टोकन आया, चला जा बैंक, ये टोकन देखउबा, तुरंत तोका पूरा एके पैसा मिल जाए। ठीक है। हाँ, ये 3 करोड़ रुपया हमका बताए रहें। हाँ, तो ठीक है। हाँ, पूरा कागज रेडी है। हाँ, ठीक है। देख ले। कागज ले पकड़ा भैया, कागज एकदम नंबर 1 के है। ठीक है, हमरे सब आए के कल से ए पर कब्जा करब। ठीक है। कौनो दिक्कत तो ना है ना? ओकर दिक्कत यहाँ जाने, यहाँ जाने, हमार तोहार लेब, लेहे के बाद कौनो दिक्कत हो, हमार तोहार काम आए। आओ चला, परते में मिली है। हवेली परते में मिली है, दिक्कत से हमसे तो लेन देन ना, हमार तोहार काम आए, खरीदब। आओ चली। लेकिन राजा साहब सही बताओ ना, काहे बेचे रहा? जब बताएं शासन नहीं कर पावता है, एक टाइम हवेली बेच देता है। हाँ। आज के समय में शासन करब सबके बस के बात नहीं ना। प्रजा इतनी जागरूक हो गया है कि एक राजा के दम लगाए रहत पिछवाड़े में, एक टाइम छोड़ के राजपाट भाग। हाँ। एका हम संभाल पाउब सख्ती से। अब देखे आप कैसे रजवाड़ी चलत है। चला। अरे प्रजा सुनती नहीं ना भैया, जा। सुने, सुने, सब सुने। सुने। राजा साहब की जय हो। जय हो। राजा साहब, अब तो आपकी हवेली बिक गए। अब तो आप दुआ बताइ द्या, काहे जौन है का बेचा हा? बता देते हैं। जा तू हटा हियाँ से। दरबान, ई गुप्त बात ही है। एकर भैया सबसे बड़ी आपदा ई है कि जे नदी वह पार चला जात है, ओकरी ताईं ई गेट होइ जात बंद। अच्छा। हाँ, गलती से हम नदी वह पार चला गए रहेन, जानता है? हाँ। और 3 दिन से नहीं गेटे के सामने टहरत है। अरे, उन्हों सबके घर तो वही नदी वह परवा है, राजा साहब। हमसे भैया ऐसे मतलब ना है ना, हम बेच के नहीं है, भागत है। अच्छा, चला ठीक है राजा साहब। हाँ। हमार जौन इनमवा है जलगांव, हमका चला दें। चला, चला। राजा साहब की जय। राजा चला, चला। साहब की जय। हाँ राजा साहब, कहाँ लेहे फाट पड़त हा? तोका अपने इनामे से मतलब है कि नहीं? हाँ। तो चला जहाँ लेके चलते ही सीधा। अच्छा। बैगन। का यार राजा साहब? हाँ, बतावा। अगवा तो नदीवे है, यहीं में लेके आया हमारे, का हमका जनाए पड़त है तू? अरे यार, तुहका अपन जलगांव चाही कि ना चाही? चाही। बतावा। तो है ये अपन तो जलगांव। चला जहाँ लेके चलते ही, चला। राजा साहब। हाँ। अब हम आगे जाब ना, जान ल्या। तो इनाम लेबे कि ना लेबे? इनाम जाए भाड़ मा, लेकिन हम अब आगे न जाए पाउब भाई। इनाम हमका जौन है, यहीं जौन देक है, जौन हमार बाकी कराया है, ओका दइ द्या, हम आगे न जाबे। तो ठीक है, फिर यह है तो है इनाम। का हो? या। अरे, या का हुआ है? आगे तो नदी है। हाँ, तो नदी है भैया, तो देखा या का कहत है, जौन है, आरी आरी गाँव है, बीचे महा जल है, तो तोहार जलगांव होइ गया ना, आरी आरी गाँव, बीचे महा जल। ई कौन बाटे जलगांव? अरे, तो जलगांव में देखता कहे रहेन हम। का करी फिर, नदियो में कूद जाई हम? अरे, कूदे के ना है ना भैया। हाँ। जौन एहमा जीव जंतु वहाँ है, उनका सबका देख रेख करा, उनका सबका पाला पोसा। ई आज से तोहार काम इहे आय, एका देख रेख करा अब तू। यही करनी है, तहार राज पाट चला गा। वैसे उन्होंने जो ना टोपी पहना दिया, नदी ओए पार घर रहा है, और आज हमहू का टोपी पहना दे बाटा तू। कौन हम टोपी पहना दे ही? कौन हम टोपी का पहना दे यार? एमन का करी नदियो मा अब हम? अरे तुका जलगांव से मतलब रहा, जलगांव देख कहे रहेन, जलगांव दे देहेन। गाँव देत यहाँ, यही करनी है, तहार राजपाट बिक गा है सब, और कोनो करनी ना होए। करनी है, जोन अपने महले में ना घुस पावत यहाँ। हरामखोर। साला जब से राजपाट चला गा, तब से परजो मारे लाग गया है।